के भेजे थी कि जाओ एक ठो कोका कोला हमें खत्ती ले आओ, लेकिन ई निरहुआ हमार यक्को बात जो सुने। हम का करी, हमरे पेट में इतना गैस बनाए है, इतना गैस बनाए है कि का करी, कुछ समझ में नाई आवत है। निकरतो नाई बाय, गुड़गुड़ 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 पेट करत है, किसे कही किसे ना कही। ऐसे कौनो काम कहि दियो निरहुआ दहिजरा क पूते से तो काव कही, ई कौनो बात नाई मानत, ना कौनो बात सुनत, जाए का आपन वहीं जाई, गुटखा बारी खाई, और वहीं घूम घूम रही। मेहरारू तो तनको ध्याने नाई है, ध्याने नाई है, ध्याने नाई है। जब ये एक ठो गैस नाई काट पावत है हमार, तो हम इनके साथे जिंदगी कैसे काटब? हमरे उहे नाई समझ में आवत है। हे भगवान, हे बड़की मैया, हमारे साथ दे दो भगवान, बलाए दो निरहुआ के, चाहे केहू भेज दो भगवान। बहुत पेटवा पिरात है कसके कसके। कोका कोलवा एक ठो ले आवत तनी ठीक होइ जात। सुने हन कोका कोलवा गैसवा काट देत है। हाँ, बहुत पिरात है हमारे पेटवा। का भा हमारे जिज्जी, का होइगा तुहे भली भा मनई? अभी तक तो सुबेरवे से ठीक रहिउ, सोचन चली जिज्जी से मिल आई, काम काज होइगा, नवरात्रि लाग गा है। आ जिज्जी, और तू परी ही अबही, उठ के तुहे काम धाम करे के चाही, हैं? जल्दी जल्दी कइ लो, बस संझे के चले क होई जगराता करे। काव जगराता करे जइया, हमार होब जाए लपटियान बाटे, काव कही हो हमारे सखी, आई गई बड़ा नीक करे दादा। या मोरी मैया, का होई हमरा जिज्जी का? दादा रे दादा, का हुआ जब लपटी आइ गए? कुछ हुए हुए वाला है का जिज्जी? या हमारे जिज्जी, बतइबो नाई करू इतना दिन से कि हमरे कुछ बाटे, और खुशखबरी दिहु तो इही मेर का, आय? अरे अपने सखी से तो तनी बताए देक चाही। सुने हम टोला मोहल्ला ना बताओ उतना, नाई ठीक होता, लेकिन अपने सखी से तो बताही के चाही तुहे। जा हमारी जिज्जी। ई उम्मीद नाई रहा हो जिज्जी तोहसे, ऐसन करबू तू। जाओ, नाई बोलब तुमसे, हैं? या हमार सखी, तू रिसियाव ना सखी, हमार हुअब जाइब ऊ नाई है जौन तू समझत हो जिज्जी। तब का होई गे तोहरे, का होई गे? या सुबेरा से हमरा तना गैस बना है, तना गैस बना है कि हुअब जाब लपटियान है। ऐसन लागत है कि अब उल्टी होइ जाए, गुड़ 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 पेटवा हुअत है, पूरा दहियम गैसवा घूमत है, सुर फुर सुर फुर। हे भगवान, दादा रे दादा, तू तो हमें चौंकाई दिहु हमारे जिज्जी। काव कही, सुबेरवे से निरहुआ से कहन कि जाए के ठो कोका कोला हमें कत्ती लाओ, लेकिन ई बात हमार यक्को नाई सुनिस। ई कुल बतिया हमार मजाक में लई लेत है। का हम मेहरारू हुई तो का हमरे गैस नाई बनाई, सिम मर्दवन के बनाई? बताओ, जाए के हर वहर घूमत होइहैं, लफराइड करत होइहैं, आय, केहू खरुआ चरुआ बना होइहैं, अपने मेहरारू के ठू काम नाई सुन सकत है? बताओ जिज्जी। अरे चूरन उरन धरे हो तो खाई लियो जिज्जी, कौनो कोका कोलवा जरूरत है? आय, नाई लाई तो का करबो? काव कही, चूरन नाई बाय, चूरन रहा बनाई धरे रहेन हम, बहुत मंगरैल उंगरैल कुल डाले रहेन हम, हमहे गानी डाले रहेन, जौन बढ़िया कट्ठू जवाइन वाइन डाल के चूरन बनाए रहेन बहिनी एक डब्बा भरि के। रोज दहिजरा क पूत निरहुआ खाए खाए और खूब यहर वहर उड़ावे, बाप रे बाप। लेकिन वह कहा है ना, अचानक में जौन चीज होइ जात है तौन का करी, कुल मारिस खत्म कइ डारिस। लुकवाऊ नाई पाएन कि लाओ तनी भर लुकवाई दी। आ एक ठू कही तो है कि ठू सुबेरे से कोका कोला मांगत हई, लायक दिया त नाई बाटा। अरे मरे लागत है, एक गिलास पानी नाई हम्मे दी। ई मेर के मर्द मिल गए, बाप रे। आह, बहुत पिरात है पेटवा, बहुत पिरात बा। या हमारे जिज्जी, ला पेटवा हम सार दी जिज्जी, बहुत दुख होई हमरा जिज्जी के। रुक जाओ, हम निरहुआ के लगे फोन करी था, कहाँ रह गई, मर गई वहीं जाए के। हमरा जिज्जी के इतना पेट पिरात है, ठू कोका कोला लाई नाई दे पावत है। रुक जाओ, फोन करी था। हेलो, हाँ निरहू भैया, कहाँ रह गयो? यहाँ तोहरे मेहरारू खूब जाब लपटियान बाटे, इतना उनके पेट पिरात है, इतना उनके पेट में दर्द बा, आ तू घर ही है, हाँ? ई मेर का करबा तू? ऐसे मेहरारू रखा जात है? आ तू हमरा सलोनी के पापा बाटे, उनके तनी सीख लियो, इतना हमार ध्यान रखेलिन कुल चीज के, कौनो चीज मुँह से निकाल भर दी। और यहर बेचारी के एकर तबियत नाई ठीक बाटे, एकर गैस इतना भारी भयंकर बनाए लिए बाटे, आ तू घूमत हो, मचकुल्ला मारत हो, चुपाई मार के सीध कायदे से तू कोका कोला लाग जाए तो ना बहुत मार मार, बहुत मार मार, लोटा लोटाए मारबो। ई में पिया बनबो तू, पिया हो तू, कि जहर के पुइया हो तू? जाओ तू मरघटू, ई में निकर जब हम जानत ना रहन। चुपाई मार के एक ठो ले आओ बस, और हम ना जानी थे। दवाई दर्पण के सलाह दे दिए होते हो, अरे तू ठंडा ना ला सकत हो तू। फोन रखो, चुपाई मार के आओ जल्दी से फटाफट। या हमार जीजी, कह दिया फोन लगाए के, बस आवते हुई, अब आवे तब बताई थो का। बहुत बहुत धन्यवाद हमार सखी, बढ़िया हो करी तू चली आयो तनी। का होइगा हो चमेली तुहाय, का होइगा? आई गया तू कोका कोला लइका निरहू, देखाई परे हो? कब का फोन लगाए रहन तोहरे लगे? तनी भर अपने मर्दा के तू फुसलाए लिया करो, ए जीजी, तनी पलझाए लिया करो, प्यार से बोला करो, दूसर के बोले चली, तू प्यार से बोला करो, तब फुसली तब पलझी। ठीक है, हम जाइत है अपने घरे, तोहरे दोनों जनी आपन ध्यान रख्यो, हमरे जीजी ध्यान रख्यो सख्त से, ठीक बा? जात ही जीजी। ठीक है, जा जीजी, ध्यान रखब आपन। ए चमेली, ल्यो कोका कोलवा पी ल्यो चमेली, ना रिसियाओ चमेली, ना रिसियाओ। ठीक होइ गई हो चमेली? ये देखो, ठीक होइ गए, हमार सखियो चली गई बेचारो, आइ जाती तो। का भा हमारी जीजी, ठीक भयू कि नाहीं ठीक भयू? तोहर बहुत मोह लागत रहा, कहीं चली फिर से देख आई जीजी का। ठीक भए न हो सखी, ठीक होइ गए। हे सखी, मोर पेट में होई गड़गड़ जब मैंने पिया जी को बतायो। हमारे पेट में होई गड़गड़ जब मैंने पिया जी को बतायो। मोर बलमा बड़ो सयानो ठंडो कोको कोलो लायो। मोर बलमा बड़ो सयानो ठंडो कोको कोलो लायो। हो मेरा बलमा बड़ो सयानो ठंडो कोको कोलो लायो, कोको कोलो लायो। काला नमक और नींबू लायो सैया तू बाजार से। दूर बैठ के पैर दबावे लगा तू प्यार में। हीलो फिर दो जंजीरें, फिर दो पुड़िया मंगवायो। मेरा बलमा बड़ो सयानो ठंडो कोको कोलो लायो। मेरा बलमा बड़ो सयानो ठंडो कोको कोला लायो, कोको कोला लायो, कोको कोला लायो। या हमारी जीजी, बड़ा नीक गाना तू गायू। अरे वाह चमेली, बहुत अच्छा गाना गायू। नाहीं जानत रहे तू कोका कोला पिया इतना नीक गाना तू गायू। बहुत नीक लागा, मैं बहुत खुशी भए। आज से तोहार ध्यान रखब, तुम्हें मानब जानब। ठीक बा चमेली? ठीक है, चलो तनी तू आराम करियो, सुता, सुता तू। दोस्तों, वीडियो अच्छा लगे हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिएगा और जैसे हमेशा हमको सपोर्ट कर रहे हैं आप लोग, उसी तरह से हमेशा सपोर्ट कीजिएगा। Thank you, धन्यवाद।